गोरहर हुआ एक हुआ रोज तो नहाना चाहिए। हो देखो हम देखा। ए धौले धवात नइखे गदरल जवनिया, ऊपरा से जान मारे जुलमी नथुनिया। सुन रिया, साबुन लगाई का मलमल नहाना चाहिए। गोरहर हुआ एक हुआ रोज तो नहाना चाहिए। उफ my God, आज तो मेरी सासू माँ बन गई हो जूड़ा उड़ा बांध कर तुम। का हो सहरवा वाली, तान तुरा करती करिया टेढ़ करे खड़ी हो, काहे ना जूड़ा बनाई? जूड़ा बनाए हो कि बरवा ना भीज जाए, खाली कंधिया के बलिया कन्हवा तक नहाब, बरवा थोरो ना भीबे, इना ते जूड़ा बनाए लिहो है। और चली जाती हो हंसे भली भा मलमल नहाए देती हो अच्छे। ये भली भा क्या होता है? अभी आएंगी मेरी सासू माँ तो उनसे पूछूंगी। कही था चली जा सुतारे मलमल नहाए लेवे दियो, जोने नाते अंगना महिया आन नहाए। अरे, ऐसे खुले में कैसे नहा लेती हो, शर्म नहीं लगती है? हम तो सोच रहे थे अभी तक कि तुम केवल हाथ पैर धुलोगी यहाँ, अंदर जाके नहाओगी बाथरूम में। अथरूम बाथरूम में हम नाई नहाए तो सांस फूलत है, जानी वहाँ कुल में नहाए। तब क्यों हमसे तुम कंपटीशन करती हो? काहे ना तुमसे कंपटीशन करी, तुम यही घर का पतुआ हुआ, हम हूँ यही घर का पतुआ हुई। जैसे देह मलाई चलन तैसे आई के खड़ी होई गई। ये हम मना कहा था मुड़वा पटक पटक के कितना रोई। गंवार कहीं की, हर बात में बोलने लगती है मुड़वा मुड़वा पटक के, पता नहीं क्या क्या मुड़वा होता है जी। ढेढ़ना या साँख ही हतहार, बिल्ला निकारे, मुड़वा माने ना जनतू। ये, जबान संभाल कर, समझी? गांव की गंवार देहातन, श्रीदेवी के जैसा मेरा आई है। हो देखो हम कोयली देवी और ये ऋषि देवी बने लागी, इन्हों के देवी बनास लाग के देखी देखा। ए धौले धवात नइखे गदरल जवनिया, ऊपरा से जान मारे जुलमी नथुनिया। छी, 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 ये कैसा सॉन्ग निकालती हो तुम? शर्म नहीं आती? ई का कहत हू, नहीं समझन, फिर से बोलो। उफ, सॉन्ग का मतलब नहीं समझ रही हैं। अरे कह रही है कैसा क्या गाती रहती हो अनाप शनाप, बिल्कुल अच्छा नहीं लगता। तो का करी, नाई निक लागत है, कहूँ जाओ चुल्लू भर पानी में डूबी के मरी जाओ तब। वह देखा, वह देखो बड़की माई मझिलकी काकी छोटकी काकी आवत ही। ये मना का तो मोड़ हो रही है का जोर खड़ी बा ढलाना लड़का आँख। तू नाई गई वहसे? हम सोचत रहे नहाई ली नीक से फैलहरी अंगना मा। वह देखो बड़की माई मझिलकी काकी छोटकी काकी आवती है, अब उन्हू लोग निहारे हमें। जा हो पतुआ, बड़कुआ और झिनकुआ दोनों खाए बैठा है, खाना निकाल के दियो। हाँ, हाँ, अब गठा बड़की माई, जा ये खाना परसा। अरे ऐसे कैसे? अभी मैं नहीं जाऊंगी जब तक तुम नहा नहीं लोगी। देखूंगी कि खुले में कैसे नहाया जाता है। ये कार्य कोयली चली जाते बाथरूम मा नहा लेते, बनवा दिए रहन ही नाते ऐसा। अरे ये दादा जा बपई, कोयली कैसे खुले मा? हाँ ये बपई, गोड़वा अड़वा देखात अभी काल के दुलहिन हुए दादा ई। तो का भा गोड़वा देखात है? गोड़वा तो खाली देखात है। अरे करिया दखिनहिया, ऐसे तो छतवा पर से देखा तो का कहिए करिया। अच्छा ललका जीजी कहन तो कहती गोड़वा भर तो देखात है। अब बड़की जीजी कोयली अपने मने का करैली मने देखत यहाँ ना आथी। अरे हमार बहिनी उ फुहरिया बगमवा बज्जतिनिया बादर रनवा के मुँहे के लागे। नहाओ नहाओ, चार लोग खड़े हो गए, नहाओ। तुमको तो शर्म नहीं लगती है, नहा सकती हो खुलेआम। अच्छा, तो तू बड़ी होशियार ही हो, टराई मारे करती खड़ी हो नहीं कि मैंने देखिए कैसे नहाती। आ दादा, कोयली तो नहाए से पहिले इतना डेरात रहे, तो क्या घंटा भर से ही पनिया में बैठी है। ओ देखो, सहरवा वाली के सामने हम्मे बेइज्जत करत ही छोटकी ककियावा। रुको, रुको, रहो, जवाब देत है। हे छोटकी काकी, ये बताओ, कब हम नहाने से डेराने न हो? आज नहाए से जो डेराइत ना, तो वैसे अंगना में खुले में नाई नहाइत। जो थी न, कत्ती सब डेराती इतना कि बाथरूम में मप्पा कहे हो नहाती। हमरे घर सियर बनो, हमरे घर खुले में नहाइत देखाओ। तोरे लोग तो डर के मारे जाई वही बाथरूम में घुसरी जाई हैं। अब जाती नहीं हो सहरवा वाली पतोहा, जा बड़की माई कही है, खाना निकालो, दू जने खाए करती बैठा है, हम ना निहारो, नजर आओ यहीं खड़ी होई का। OMG, इनको नजर भी लगती है। हो तो हमरे नहीं नजर लागी तब का तोहरे लागी, तो उससे बढ़िया हमरे मुँह का कटिंग है गढ़निया। अच्छा दादा, तुहैं यहीं नहाए का तो यहीं नहाओ, कहो तो ऊपर एक ठो कुरिया छपरा छवाई दी, छत पर बैठ बैठ मनई अपने अपने सुतात हैं और देख ले ताक ले, कौन इज्जत माने कुछ इज्जतिया रह जाई समाज में हमारी। आज नहाई लियो तो नहाई लियो, बिहान से बाथरूम मा नहाओ। हाँ दादा, घर का इज्जत घर ही में रहा है। मनई के नहाए से बेइज्जत होए लागत हो का सब है? अपने नैहरे रहो, भैंस चरावे जात रहो, पोखरा में झम्म से कूद पड़त रहो और खूब झम्म झम्म नहाई। वह कुल सोची के सोची था फैलहरे नहाए का आदत रहा तो लाव अंगन में नहाई ली। अरे तो नहाओ हाली। हाँ, हरदम माखी माखी बोला ना कर, जान परत है क्या लाठी मारे है, ई मेरे रोंधा होए होए बोलती है। हाँ, कि तो जड़वा मा नहाते नाहीं रही, चली गई रही जाड़ा के नाते मारे डेर के नैहरे। अरे तो मझिलकी काकी, हम गर्मिया के बात करी था कि झम्म झम्म पोखरवा मा अपने नैहरवा मा नहात रहन। जड़वा मा थोड़ो ना। प्लीज, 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 थोड़ा सा नहा कर दिखा दो, प्लीज। आ तू तो खड़ी रह चुपाई मार के, नागिन घत करिया टेढ़ करे हो, इली क्लिक, क्लिक, क्लिक करत हो। हे नैहर में ही अगरी कुछ कइले रह्यू कि ना? हे प्यार मोहब्बत के बतिया बतियौले रह्यू कि ना? हे जियरा कई कसम सच्चा बोलतानी। हे अपने गौआ के, हे अपने गौआ के पोखर में नहइले बानी। पता नहीं, जब ये सॉन्ग निकालती है और गाती है तो मेरे पैर वैर अपने आप से हिलने लगते हैं डांस करने के लिए। कोयली के गाना और आवाजी में जादू है जादू, देहिया हिले लागत है सबके डांस करे खाती। अब लियो। अरे दादा, हंसी लागत है। कहो ना दादा। बाप रे, पेट पिराए लाग। हमरे वीडियो देखा वाले मजा लेत होइहैं एकर।